अरे माई हो, अरे दादा रे, अरे बाप रे हो, अरे माई। का हो, मने बुखारे के चढ़े के ई मेर कहरत हो, जौन मेर कहरत हो? जूड़ी आवत है। हे भैया, लागत है भौजी के मियादी बुखार पकड़े बा। नाई हो नंदियो, मियादी बुखार नाई, टाइफाइटिया बोला है, उहे पकड़े है। टाइफाइड? हाँ, उहे टाइफाइटिया। तब टाइफाइड पकड़े है तो टाइफाइड के दवा दिहे होइहैं डॉक्टर भैया, वो दिना लई गए रहे, खायो तो फायदा नाई भय। नाई दादा, टाइफाइटिया के नाई दिहे रहे, खाली बुखार के दुइ खुराक दे दिहे रहे। हमें तो लागत है टाइफाइटिया पकड़े है। अरे माया, छोड़त ना आया बुखरवा। हे हाँ हो, अबहीं गरम है देहिया। अरे लइके चला जाओ भैया, सुतारे देखा खा दो डॉक्टर। वो दुई खुरकवा खाए रहे, उतरा नाई हो? नाई, लइके चला जाओ भैया ना, सुधे नपा पाए दियो और कोनो अच्छे डॉक्टर के दिखाई दियो। वही चौराहा पहिया, वही फर्जी हवे डांगडरे के बीचे, वही डांगडरवा से जब वही दुई खुराक दवाई, कबो जुकाम होई तो, कबो पेट झरी तो, कबो खोखी आई तो, इनाई सस्ते सुतारे डांगडरे कबो हमें दिखाई दिए। अरे कोनो शुद्ध डॉक्टर का दिखाई दियो, एक दाई ब्लड व्लड अच्छा चेक कर लिए, मने दुई दाई दवाई खवायो ना उतरा है, ब्लडवा चेक कर ली तो नीक हो जा। है बउरही भाई, ब्लड चेक करिहैं तो वसे पता लागी टाइफाइड हो कि का हो, या काहे नहीं उतरत है। ए बहिनी, ये सोचत ही कि खूनवा निकाल दिहैं डॉक्टर तो हम नीक हो जाब। हाँ, तो बहुत मेहरारू सोचेनी, जब जानी डॉक्टर के यहाँ तो सोचेनी कि अब खूनवा निकरिहैं तो हम सही हो जाब, मनो सही करे कत्ती निकारत है, ना जनती जांच करिहैं। अरे बाबा, ये चलो आज ये खाना ही पाए तो खाना वाना। तो कुछ रुपया पैसा धरे हो, धरे हो तो लाओ दियो, चलो दवाइया करा दी, और वहीं चल के एटीएम में से निकाल लेबा, कुछ हमरे लगा पैसा है नहीं, एटीएम वाली है चली था। अरे दादा, हमरे फूटी कौड़ी ना है, कै रुपया कमा के दिया लो, हाँ, नहीं तो जौन मांगत हो। कहूँ दादा ही हम नौकरी करी था, मरी तो मरे नहीं पाई था। ए भैया, चलो हम 500 रुपया दे दी था। 500 रुपया में का होई? हे भौजी, तो 500 रुपया तो तोरे लगा हुआ ही होई ना। का बोले, निरहू भैया, सुखिया भैया दिए रहे तुहाँ मिठाइया खाए का जौन आए रहे कमा। 500 सुखिया भैया, 500 निरहू भैया, हजारन रुपया तू धरे हो, 500 के बतिये छोड़ा। अरे दादा, ई ब्लौजिया मैया खोसे रहन, गरन बारह भीतर वहीं गिरी गया। हो देखो, हम एक एक रुपया बिना मरी था बहन से उधार मांगी था, और तू हजारन रुपया गिराए उराही। तब का करी जब गिर गया? जान के ना गिरा रहा। रहा दो भैया, जाए दो, हाँ, 1000 गिर के कहूँ, जनवा तो है, वैसे कहत पीकत ही, ले जा देखाओ खाओ। चलो अच्छा, 500 और दे दी था। आओ, भाभी खतवा पकड़ के लिए आओ। हाँ, हाँ, बहनी लाई था। आओ, चलो, उठो, चलो दिखाए लाई, होई गो पैसा के इंतजाम। हाँ, चलो। कहो सुखे, पहुँची तो गएन झिनकुआ क अम्मा क नैहरे कुआर, लेकिन यह कहाँ डेरा जमावा जाए, गाँव तो उन्हीं को है। हम तो कही था ना निरहू भैया, बाऊ उन्हीं गाँव में एकदम ना लगाओ। वह हमहू सोची था, थोड़ा सा हटके दूर रहो ठीक रही, जहाँ से तनिक पैदल चल के आवे सब है। नहीं गाँव में रहा जाई जो, तो कच्ची में कच्चा करे वाले 72 मिला आई हैं। अवस केउ आवत आवत आई, केउ कही घाम है आज ना आई जाब, केउ कही दादा बड़ी गर्मी है ना आई जाब, तो ऐसे ऐसे भिड़िया तनिक कम रही। अब गाँव में छींकत पादत हकत मुतत बहुत जने हाथ दिखावे चला आई हैं। ऐसन करो ना कि चलो रे हरवम, जहाँ मंदिरवा है, और बढ़िया बरगद की पिपरे के पेड़ वो है मोट के, छायो मिली, कुआं भी है, नलव वलव है, बरोबर नहाए वहाए व्यवस्था, और वह मंदिर में ढेर भीड़ भाड़ ना होत, और भौजी के नैहरे से 2 किलोमीटर रही। हाँ, यो 5 किलोमीटर अपने लोग के घर रह जाई। हाँ, वहीं डेरा जमा, वहीं सब आवे। हियाँ मोटकी वटकी हमरे देखत हो 8 किलोमीटर चली गई रही, दुई गाँव नांग है, तो 5 किलोमीटर तो आसानी से है। वह तो कही था। देखो, रहरवा में डेरा डारे एक फायदा है, ऐसन वो बीचों बीच में जगह है कि वहां से ललको भौजी के नैहर 3 किलोमीटर रह जाता है, दखिनहा भौजी के 2.5 किलोमीटर, और हमार ससुरार यानी हमरे मेहरारू के नैहर 4 किलोमीटर। कितना दिमाग लगावा गए। चलो ना, चलो वहीं डेरा जमाओ। तब लेकिन मर्दे हल्ला कैसे होई? हियाँ रहरवा में आवा गए तो इतना तो नाई हमरे लोग अभी चर्चित होई गए कि फाट परी सब। अरे तो भौजी वौजी फोन आवे जब बाबा बाबा कही के, तो पतवा बताए दो कहाँ है। बस तुरंत अपने नैहरे बताइहैं सबका। उनके नैहरे से उनके नैहरे, उनके नैहरे से उनके नैहरे, नाते के नात बनाते के ठेहू के, के ना आई आई। सही कहो, कोनो जरूरी नहीं ना तो बात औरो मनई सुन सुन आई हैं। तो वो तो कही था कि भौजी भौजी का बताए गुनाह है, इन्हीं लोग से हमरे लोग तक को पहुंची। हाँ, तब चलो चला जा पैदल। तब का कहूँ हेलीकॉप्टर बान्हा गा का? हे, लाओ ना टिफिनिया निकार बैगवा में से, और जौन तोर मेहररुआ बना के देवा खाई, तब आगे बढ़ी। का का दिए ही? मने सुतारे दिए ही, दोनों जने भरे खोई जाई। हाँ, हाँ, दोनों जने भरे खोई जाई। उड़द के कचौड़ी दिए ही, और का बोले सूजी के हलवा देसी घी में बनाई के, और दही बड़ा। अरे वाह यार, तब तो गट के दही बड़ा हम बहुत ही नीक लागत है यार। आओ चली हो, वहीं छावा खावा जावा, देखो नलो है। चलो। अब की जतो किस्मत चमक जात दसो। चमकी चमकी काहे घबरात हो? जब इतना ज्ञान नाई रहो किस्मत चमकाए लगे आगे, उतना उतना रुपया जमा होई गए पलक झपकते पाँचे दिन में। हाँ, और थोड़े थोड़े मोबाइलियो से ज्ञान लिया करे नहीं। वह तो दो चार मंत्र मोबाइलियो से याद करे, सर्च कई के। हाँ। या पतोहिया, अरे तनिक फोनवा लगौते देखी कहाँ पहुँचा हमार बेटवा निरहुआ। हे हाँ अम्मा, हमरे होशिया सुतरी गए। तनिको हनाई दिमगवा मा कि पूछी कहाँ पहुँचो कहाँ नाई। हाँ तनिक लगाओ, रौ भौली कहाँ पहुँचे बच्चा हमार। हाँ, लइकन बच्चन चार पैसा कत्ती महतारी बाप से दूर चला जात हैं। तो का भय अम्मा, हमरे भतरू कमात हैं, तो हम कहियो तोहरे मुँह से नाहीं निकरत कि हमार बच्चा वे तो जात है 4-4 साल नाहीं आवत हैं। अरे तो तू अपने भतारे के साथे चली नाहीं जाल करत हिउ, अब की है फंस गए हू 4 महीना कत्ती। नाहीं तू तो 12 मास उनके साथे रहत हू, तब हमा का खला जब अपने पूरे परिवार से हैं। अब ये हमार बच्चा तो अकेला गा है, कहियो का जानी कच्चा पक्का पकइहैं कि कहियो भूखे रहिहैं। ई तो है ये है बड़की अम्मा। अब देखो जैसे हम रही गा हैं, कब्बो आज तक कुल गए नाहीं रहे बाहर के, जातो रहे तो मन नाहीं लागे। और तौन जब बनाई के बड़की अम्मा देवे लागे ना दही बरवा और देसी घी मा हलवा और उर्दे का गोल गोल मसालेदार कचौरी कुरकुर का, अरे तो बहुत खुश भए, कहिन ना बिल्कुल कहाँ खाए बदा होई, आड़े रोइबो किहन। मुँह अपनाए रोएन के बदुख होइ जाई, तहाँ जाबे ना करन, करे जाओ पाथर धई के तो पठाना। ई तो है ये हवा जेकर बहरे रहत हमारा तेही जानत है कितना हुआ था दर्द। ए, अरे दखिनहिया का जनी ठिकान की नाई ठिकान, देखाती नाई बा, गोल गोल में नाई बैठत ही साई। जब देखो सुतले रहती बा। अरे तो बोखरवा चढ़ा नाई है, का जनी अब उतरा कि अभी नाई उतरा। अगर उतरी हुए होई तो आराम करिए जान जान। नहीं, ऐसन बात नाई है, हम टुए टाकान है। अरे तू कहाँ चूका वाली हो? ए भौजी, लगौती नहीं भैया लगा फोनवा, कहाँ पहुँचे कहाँ नाई? हे जीजी, अब बाबो लगा लगाई लेती हूँ। हमहू अपने नैहर अपने अम्मा को बताए रहन, अपने बहिनिया वहिनिया का, तो हमरे अम्मा कही कि का बोला बहिनी, तोरे छोटकी बहिनी बियाहवा नाई कहूँ पटरिया थे, 3 साल से मंगली ही, तो ना होत बाबे से संपर्क करौती हूँ हमार। तो जीजी देखो कहूँ डेरा वेरा डारे कि अभी नाई, हम तो लगाई थे हमार उठौते नाई है। अरे तो ऐसन कैसन बात है, ऐसन बोलत ही जान पड़ता हम एक चिन्हत है खाली। अभी हम कलिया लगा रहन लाग रहा, जैसे कहन बाबा पड़ा आराम तैसे कहन जियो सुखी रहो काट दें। अरे तो इतना बड़ा बाबा है, उन्हें इतना टाइम है, हजारों भगत उनका फोन करत होइहैं। हाँ, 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 बिल्कुल। अब अम्मा, हम तो सोची थे इनका हलिया चलिया ले ली, बाबा से ना वही दूसरे घरी बतुआ लेबे। अभी चौरो देखो, ये इतना सब लेले बैठी बाटी, कठरा पूरा खाली है, हमा बिचार के धरे के चाही। एक बोरा बिचार गए, एक बोरा वह बगले धरा है, वोका बिचारे खाए। अरे हुआ करी काम, इतना बड़ा दिन हुआ था, चार चार जनी है। अम्मा, हम तो अब चली जाब। सबेरे खैका बनाए रहन, पानी में कइके धइके चली आ है, संझक सौंपिया रखा, मैं हमार खराब होइ जाई। अकेले चौकेले के दोनों जोन ताजा खाए बनाए। अरे मरी जाबू कालरा पकड़ी हुआ, मरद चला गया परदेस, यहाँ बासी खा खा। सही बात है, लेनी देनी होइ जाई। अब भली भर दुइ ठो रोटी तरकारी बनाम का जात है एक मनई, नाई बाबू। जब वह रहा था तो हमार बनाव मन कहा था, नाई है तो ऐसन करा करब कि तरकारी बनाए के धइ लिया करब, ऐसे पानी वानी में कइके जने खराब ना हो, सौंपिया खा ले, संझा खाली रोटी बनावा करा है। इहो सही है। काहे फ्रिजियो तो है, फ्रिजियो में धइ दियो। कानी का होई गए, दग गए हो कतावे। वो कहू कह के गाह कि आए बनाई जाए। जब बनाई तो बनवा ले तो हमारा आराम हो जाई। तब और का। हे जीजी लगाओ, पहले उनके लगे हाल चाल ले ली, कहाँ पहुँचे कहाँ नहीं। हेलो, हेलो, हाँ, झिनकू पप्पा, नमस्ते। अरे भौजी, हम सुखे होई। अरे दादा देवरू तू, ई कैसे झिनकू पप्पा फोनवा तू पाई हो? अरे चला गए हम झाड़े फिरे। हाँ, मने टरियने वरियने में होबो, तो कैसे वो झाड़े फिरे चला गए? सिवाने में हो का कहूँ? जात हो बम्बई? अरे तो ई बताओ कि ट्रेनों में होत ना है व्यवस्था? ए हाँ, तो भैया, मने कहाँ पहुँचे हो? बस भौजी, बिहान बम्बई पहुँच जाब होत भोरहरी। अच्छा भैया, तो सुना ही, झिनकू पप्पा तुम्हें फोनवा दे दिन का कहीं? अरे कहिन हेलो लिहे रहो, घर से फोन वोन किया जाना आवे हाल चाल का, तो तू ही बतवाई लिहो, हम निपट आई। अच्छा, तो कह दिया भैया ना कि झिनकू का अम्मा फोन आ रहा, पूछत रही। ठीक है, कह दे भौजी, और सब बढ़िया है? हाँ भैया, सब बढ़िया बा। ये तार मेहरारू, अब का बोला दखिनही जेठनिया, हमहू लड़का सब चाउर बिचारे बैठी है, अब अम्मा यह खटिया बैठी ही, उन्हीं कहीं लगाओ, और दतलो ननदियो बैठी खटियो। और दखिनहा भौजी? अरे दखिनहा बुखार चढ़ा जानते हो नाई। ए, ठिकानी नाई है वहीं। अरे, कह दो दवाई ववाई ले लेना, मस्तिष्क से ज्वर हो जाई, खत्म हो जाई। इनके मुराही करे के आदत छुटी नाई। अरे, गई आज मनो भतारे के साथे। अबहीं कहाँ गई वल्ली ही कोठरिया में अपने। अबहीं सूती बा। आ जाबे करिहे भैया, उनके चढ़ा तो जाबे करिहे कि नाई? ई तो है ही है। अच्छा, तब रखो ना भौजी, रखो। यहाँ ट्रेन में भाई ज्यादा फोन वोन करबू, कोनो फोन में झटक लेके भाग जाए। ठीक है तो भैया, अच्छा काटी था। पहुँच जाए तो फोन किया लेकिन कि पहुँच गया। हाँ, हाँ, करब। अच्छा भौजी, प्रणाम। प्रणाम। हे जीजी, अब बाबा लगा लगाओ, दुई झोंक ढोंक हाल चाल ले लो, कहाँ बैठा है, कहाँ नहीं, तब बिचारा जा चौरा। आ लगा ले, अच्छा जब कहत बा, एकर जियरा लाग है, अपने महतरिया निश्चिंत करबे ही। हाँ अम्मा, सही कहू, निश्चिंत कह दी। हेलो, हेलो, जात घंटिया उठावत ना है बाबा। हेलो। हाँ बच्चवा। बाबा प्रणाम। प्रणाम, प्रणाम। और पुत्री? बाबा चीनी गवा गए। हाँ, अपने सब भक्तों का आवाज चीन्हता हूँ। ए बाबा, ये कहबे रहना बाबा कि का बोले, हमरे वही बिहान सवेरे बम्बई पहुँच जाइए, अभी ये फोन लगा रहे तो गए रहे संडासिया। तार फोनवा तेज करे है बाबा कि जने जे जे यहाँ बैठा सब सुने। ठीक कहे हो बचवा। अरे फुरे जैसे हमरे निरहुआ बोला है। हाँ, कहित नहीं अम्मा, एकदम झिनकू पप्पा का बोलिया है, सकलियो वैसे। कहूँ है तो नहीं हुआ, उ जैसे उ है। अच्छा अम्मा, मने इतना तू बउ रही है। अबहीं जिज्जी लगाए रही, बड़े जने गए रहे लैटरीन करे, करे नमा माँ सुखे भैया बतावत हैं। और यक्को मिनट नाई बीता तुरंते बाबा लगा लगावत ही, तो कैसे तुम्हें वैसे लागत हो नहीं? ए हाँ, एक मनई के शकल के कई मनई दुनिया में पैदा होत है, का सबका देखे ही? और का सही बात है, अभी बड़े जने लगा लगाई हैं और नरऊ खोल के बैठले हुई हैं, जो हिसाब से सुखे भैया बतावत हैं। इतने जल्दी कैसे क्यों कह के आ जाए, जे उठाई ली फोन? मनमा एक ठो भरम पालक कह दो, गुरुओ संत का नाई छोड़ते हो अम्मा तू। अरे बोलिया वैसे लाग तो कहि दिया, कौन महतारी नाई कही जेकरे लड़का का बोल लागी। अच्छा हे अम्मा, अभी चुपाई मारे रहा सब है। हाँ बाबा। बच्चवा, या तो अगल बगल जो बैठी हैं उन्हीं से बतवा लो, तो हम ही समय को इतना टाइम नहीं है। अच्छा बाबा, वो गलती होइ गई, हम क्षमा सॉरी मांगित है ना बाबा, सॉरी मांगित है। सबके तरफ से सॉरी मांगित है बाबा। अच्छा ठीक है। या बाबा, अच्छा डेरवा कहाँ डारा गा है? अरे बचवा, रेहरवा मंदिर जानत हियो? हाँ बाबा, हमरे नैहर 2 किलोमीटर दूर है। वहीं यह समय डेरा है बचवा। देखो बाबा, तू डेरा में पहुँचा बैठा हो, हमरे झिनकू के बप्पा तो कहूँ बिहान बम्बई पहुँचे। अरे तो तुम्हारे पति बम्बई गए हुए हैं, यहाँ मैं गाँव गाँव के हल्का में घूमता हूँ, तो मैं जल्दी नहीं पहुँच जाऊँगा? हाँ बाबा। अच्छा तो ठीक है ना बाबा, ये हमरे ललकी जौन देवरनिया ही पूछत रही हो कि नैहर एक ठो एकर बहिन ही छोट मंगली बा, कई साल से बियाहवन पटरियात है, कहूँ बीते 3 साल से तो लगातार हेर जात है। तो कहत रही कि पूछो बाबा कहाँ बैठिन, कहूँ बैठे बैठे तो हम जाई अपने बहिनिया के लेके देखवाई दी, अपने अम्मो के लिए जाई। ठीक है, ठीक है बचवा, उद्धारे करने के लिए बैठा हूँ, रेहरवा मंदिर मा पठाई दिहो। ठीक है बाबा, तो ज्यादा दूरे ना आयो, कहियो हमरो लोग आइबा। अपने नैहरो बताई देब, हमरे नैहरो मने वहाँ पहुँच जाइए। बड़े अच्छे जन ही बैठो बाबा। अच्छा बचवा, ऐसा है ना, अंतर्ध्यान होने का टाइम आ गया है, अब बाद में संपर्क करना। हाँ ठीक है बाबा, बाद में संपर्क करब। अच्छा बाबा, प्रणाम। प्रणाम बचवा, प्रणाम। कहा था बाद में संपर्क करो, जाई था अंतर्ध्यान होए। वाह रे बौरहा भौजाई लोग, महतरी एक तो मना कहता दिलक बतिया बताए दी, लेकिन नहीं बताए। काहे से भले नैहरे रहते, फूटी कौड़ी तरसाए ले लिए। देत लेत कुछ रहबे नहीं करी, चली बताए दी। अब तो हमार फायदे हुआ था। सुनियो ललका, जहाँ बतुआनन पूछन बाबा से। हाँ जीजी सुनियन, बड़ा बढ़िया जगह बैठा है। हमरो नैहर से रेहरवा नजदीक है, हमरो तो। यही मारा तेज कइ दिया रहन फोनवा कि जौने सब जनी सुन लियो ना, हमें दोहरिया बताओ ना पड़े। अच्छा ठीक है, अब अपने अपने काम में लाग जाओ। हे दतुली, तोर भौजैया देखो काम करे जात ही, जा बढ़िया चाह बना ला पहेली के, पियाए दे कुलिन का। अच्छा ठीक है, हे तो बहिनी जल्दी बना के ला आयो, हमहूँ निकरे थे घर की ओर अपने। ठीक है भौजी, अरे जितना ना डरा, चोर नाई लाग जाए, उठा ले जाए तुम्हें, चलो छोड़िए घर तक।